जय श्री राम दोस्तों, हर हर महादेव। हम मंजू मिश्रा अपने यूट्यूब चैनल पे आप सबका स्वागत करीत है। आशा करीत है कि आप सब बहुत अच्छा होइहैं, स्वस्थ होइहैं, मस्त होइहैं। तो आज हम एक नई नई कराही मा, माटी के कराही, माटी के कराही के के जानत है, कमेंट मा जरूर बतइहैं। और ई कराही हमरे हस्बैंड बहुत दिन से लाए के रखे रहिन है, गाँव से लाए रहिन है। अबे तक ई कराही चढ़ी ना रही। तो आज हम पहले दिन यह कराही मा कढ़ी बनावे जात ही, लेकिन ऐसे पहले हम एमन गुड़ खौलाए के ओका निकाल देहन, ओकरे बाद कराही मा कढ़ी बनवे जात है। तो हमरे हियाँ दादी, हमार दादी सास रही हैं, वह कहें कि कोनो नवा बर्तन आवे तो ओमा मीठा जरूर घोरे के चाही या मीठा कुछ बनावे के चाही। तो हम मीठा ना बनाए के ओमन गुड़ घोर के, मतलब खौलाए के और निकाल लेहन। ओकरे बाद हम कढ़ी बनावत हई। तो आप सब देखें कढ़ी हमार। आज हम ब्लॉगिंग करत हई, ब्लॉगिंग हम ना करित कहियो, लेकिन आप सबका देखावे के ताई हम ब्लॉग बनावत हई, हम कढ़ी बनावत हई। कढ़ी के ताई पकौड़ी निकारत हई, तो बिना पकौड़ी के कढ़ी बेकार होत है। तो आप सब देखें, या हम पकौड़ी और बनाए के रखे हई। और बेसन ना घोर के दाल, मतलब बनाए हई कढ़ी, हम दाल पीस के कढ़ी बनावत हई। तो ई घोर के रख दे हई। इधर हम तड़का रख दे हई काट के, और ये साइड हम मसाला पीस के रखे हई। मसाला आप सब देख सकत हन। ओ, ये गिर गया मेरा मसाला। तो आज हम कढ़ी बनावे जात हई। तो कढ़ी केका केका पसंद बाटे, कमेंट मा जरूर बतइहैं। और आप सबसे का बताई, हम बहुत परेशान है इस टाइम पर। एक तो हम अकेल है, हमार बिटिया ना बा हमरे साथे, हम बहुत परेशान रही थे बिटिया बिना। अकेल हम अपन जीवन जौन बाटे बिटिया बिना अधूरा मानित है, तो बिना बिटिया के हम बेकार है, हमार जीवन कोनो जीवन ना बा। लेकिन का करी, जिए के परत है, उन्हीं सबके ताई जिए के परत है। आज ना तो कल तो जरूरे आई जइहैं। तो आप सबके घर मा काव आज बना बा, काव आप सब खाए हैं, कमेंट मा बतइहैं। और आज हम देखें, हमारी आरओ खराब हो रहा है। आरओ खराब होए के नाते से हमार तबीयत बहुत खराब हो गई। करवा चौथ के पहले से तबीयत हमार बहुत ज़्यादा खराब रही, हद से ज़्यादा खराब रही है, बहुत परेशान रहन है। तो दीपावली मा लड़िका हमार आए और पानी चेक कराइन तो पता चला कि आरओ खराब बा। तो फिर दूसर आरओ खरीद के आए और ई आरओ हमार 7000 में पड़ा बाटे। ये टाइम पे हम बहुत परेशान है। हमरे पति के, मतलब हस्बैंड के हमरे गाड़ी लड़ गए रही है और गाड़ी चलावत हन, गाड़ी लड़ गए रही है, तो बहुत दिक्कत आए गए। एक महीना ताई सस्पेंड कर दीन गए रहन हैं, तो घरे बैठा रहन। लेकिन अब मौके पे ड्यूटी जात हन, लेकिन सैलरी ना आवे भैया, सैलरी ना आवे के नाते से बहुत परेशान है। पैसा के आप सब जानत हन, शहर मा है, पैसा ना बा तो कुछ ना बाटे। तो आज हमरे घरे सब्जी ना बाटे, तो चना के दाल रखी रही है, तो हम कहेन चला चना के दाल के कढ़ी बनाए ली। कुछ ना कुछ तो खाए पड़े, बिना खाए काम चले ना। आप सब देखें कि हम खाना बनावत है और खाना मा है कढ़ी, चावल, रोटी बनाऊ। हस्बैंड के हमरे आवे के टाइम ड्यूटी से बाटे, 2:30 से 3 के बीच में ड्यूटी से आए जात हन, तो मौके पे 1:30 बजत बाटे। तो अब हम खाना बनावे चालू कर दे है। उनके आवे से पहले हम खाना बनाए के तैयार रखित है, काहे से कि बहरे से जब आदमी आवत हन ड्यूटी कइके, तो भूख बहुत तेज लाग रहत है। घरे पहुँचे के बाद खाना जरूर चाही। तो यह नाते से उनके आवे से पहले हम खाना बनाए के तैयार रखित है। तो आज उनसे हम पूछबो ना कि हम काव बनाऊ, काव ना बनाऊ, ना तो हम बिना पूछे खाना ना बनाई, लेकिन आज उनसे बिना पूछे हम खाना बनावत है। तो कढ़ी बनावे ताई तड़का मा मेथी डारब, ई बा मेथी, मेथी के तड़का देब। और ई बा हींग। हींग आप सब कौन खात हिन? हमरे हियाँ तो पतंजलि के हींग खाई जात है। बिना हींग के कढ़ी और गोभी के सब्जी हम नाय बनाइत, हींग जरूर डारित है। तो हम कढ़ी मा डारित है और तड़का मा बाटे प्याज बा, मीठी नीम बाटे, मीठी नीम के हम पेड़ लगाए है, आप सबका देखाउब कहियो, ओहो मीठी नीम के पेड़ो आपन। तो के के मीठी नीम पसंद करत है और मीठी नीम के पेड़ के लगावे चाहत है, तो कमेंट मा जरूर बतइहें आप सब। और मीठी नीम का पेड़ जरूर लगावें भैया बहिनी, मीठी नीम का पेड़ आप सब लगाए लेइहें, तो आप सबके कढ़ी जौन बा बहुत टेस्टी बने। और आप सब खइहें कढ़ी बनाई के, कमेंट मा बतइहें मीठी नीम डाल के कढ़ी कितनी अच्छी लाग। तो हम तड़का डारत ही मेथी, हींग और कुछ जने हैं जीरा डारत हैं, लेकिन हम जीरा डार के ना बनाई, हम बिना जीरा के कढ़ी बनाइत है। कढ़ी मा है हम ये प्याज और मीठी नीम, कबो कबो लाल मिर्चा डार देते, लेकिन लाल मिर्चा हमरे हस्बैंड का कम पसंद बाटे, उनके पेट मा जलन है तो साथ में लाल मिर्चा खाए के, तो यह नाते से हम लाल मिर्चा कम डाली थे। तो हम कढ़ी बनावत है और जेका जेका कढ़ी खाए थे हमरे घरे आए जाए, घरे मतलब दिल्ली मा, हम दिल्ली मा है भैया, घरे अपने नाय है। हमार घर अभी है होइ चुका बा, किराए के घर मा भटकत हई। आप सब अगर सपोर्ट करिहें तो हो सकत है कबो हमरो आपन घर होइ जाए, लेकिन आप सब सपोर्ट ना करत हैं। तो आप सब सपोर्ट करें जरूर, आप सबके सपोर्ट के बहुत ज़रूरत बाटे। और आप सबसे हम हाथ जोड़ के विनती करित है कि वीडियो हमार पूरा देखें और एक लाइक जरूर कर दिया करें, एक लाइक करें और कमेंट करें। आप सब वीडियो देख लेथिन, थोड़ बहुत जौन देख लेथिन, देख लेथिन, लेकिन ना केहू लाइक करे, ना कमेंट करे। तो कमेंट और लाइक कर दिया करें आप सब, कमेंट लाइक के कोनो पैसा ना लागत। और रिश्तेदार का तो आप सब जानत हिन, रिश्तेदार तो कतई ना कमेंट लाइक कर सकतिन, यह नाते से वे सोचत हिन कि कहूँ हमरे एक लाइक एक कमेंट से ये स्टार ना बन जाए। तो नात रिश्तेदार के हमें लाइक और कमेंट ना चाहिए, हमें अपने पब्लिक के कमेंट और लाइक चाहिए। हम अपने पब्लिक से कमेंट और लाइक मांगित है, रिश्तेदार से ना मांगित। यह नाते से कि रिश्तेदार जौन होत हिन ना, वो बहुत ऐसन होत हिन, आप सब जानत हिन रिश्तेदार कैसे होत हिन। रिश्तेदार ऐसन होत हिन, पटीदारों से बढ़ के होत हिन। पटीदार तबो हन, तू दुख मा रहबा तो वो सोचिए कुछ लाव मदद कर दी, लेकिन रिश्तेदार जब जाने हैं तू दुख मा है, तो वह तोरे लगे फोन करब, हाल चाल पूछब, तोरे लगे आउब जाब, सब बंद उनकर जा। तो यह नाते से रिश्तेदार के हम कोनो आशा ना करी। हम आशा करित है तो अपने पब्लिक से करित है। पब्लिक हमारा अगर सपोर्ट करे, पब्लिक हमारा अगर चाहे, तो हमें आगे बढ़ाए सकत है। तो यही पे अब हम अपन वीडियो एंड करित है। और जय श्री राम, हर हर महादेव।